अरे देखा झिनकू के बप्पा देखा, अरे तोहार रिश्तेदार लोग जात हैं। अरे ससुर जी, अरे बहुत बहुत प्रणाम हमारे तरफ से आप सभी को। तू ता कोनो जिंदगी में नाही सुधरबा, दुनिया भले सुधर जाए। अरे त हम बिगड़े कहाँ अही, जौन हम सुधर जाब? पहिले चला तू हमरे साथे घरे, न तोहई हम बिगाड़ दिहे तो हमरो नाम मोटकी देवी नाही। ल, तनिक बोल का दिहे, भई बवाल। कहो हे झिनकू के अम्मा, देखा भाई, अब तू ऐसे पुराने पुराने बात लेके चलबू, तब त समझ ला होई गवा। अरे देखा भी, सब पुराने बात छोड़ा और लगा बाटे हमरे बहुत तेज भूख, बनावा बनावा कुछ खाए पिया जाए। अरे भूख नाही है ई, अरे ई त तोहरे जैसे आदमी के खेला है खेला। अरे तोहरे जैसे आदमी ने पेट भर के खाई लेइहैं और मेहरारू जाए भूखे मर जाए। अच्छा अच्छा, बहुत ठीक कहत हो भाग्यवान। भाग्यवान तो कहा ना हमका, हमार तो किस्मत फूट गई किस्मत। अरे ऐसे ना कहो हमार महारानी। अरे महारानी ना कहो हमका, हमार तो ई घर में नौकरानियों केतना कदर नाही है। अरे माने अब तुम्हें यही सब कहे के रह गवा है। बतावा, माने तुहू धान निराय का आवत हो, हमहू धान निराय का आवत बाटी, और तोहरो भूख लगी है, हमरो भूख लगी है, और तू का कहत हो हमसे कि हमरे लिए खाना लाओ, हमें भूख लगी है। अरे का हम इंसान न होई, हमरे भूख नाही लगत है? अरे झिनकू के अम्मा, अरे हमका अपने भूख का टेंशन नाही है, अरे हमका तो तोहरे भूख का टेंशन है। अरे तू हमार बतिया समझ नाही पावत हो। अब देखा, जैसे हम अपने लिए तोहसे खाना मंगाएन है, जब तू खनवा निकाले जाबू, वहीं बैठ के दुई फाकी सोर्र सोर्र मार देबू, हो जाए तोहार पेट पूजा। इतना फिकर है तोहें हमार? अरे हाँ तब का, अबहाँ तोहें हम कही कि जाओ झिनकू के अम्मा, कुछ भूजा उजा जाए के चबाए लियो, त हमसे कहबू कि तोहें कब से हमार इतना फिकर होई लाग। इही के मारे हम कौनो बतिया कहित है, थोड़ा हम घुमाए फिराए के कहित है भाई। हम त सोचित है, सपवो मर जाए और लठियो नाही टूटे। हम न बोलब तोहसे आज, तोहरे बोली से हम एकदम से नाराज अही। अरे तू खुशे कब रहत हू भाई? महीना में तू त 29 दिन मुँहने लटकाए रहत हू। महीना में खाली तू एक्के दिन खाली तू खुशी रहत हू, और जौने दिन खुश रहत हू, उ दिन पूरा के पूरा काम करवाए लेत हू, ओकरे बाद तोहार फिर दुखी वाला मामला चालू। तोहें हम केतना समझाई, अरे चार दिन की जिंदगी है, प्रेम से काटे के चाही। चार दिन की जिंदगी है? अरे झिनकू के अम्मा, हमार उम्र तो 32 साल होई गवा। अरे कहीं ऐसन त ना होई गवा कि हम अमर तो ना होई गएन? धन्य हो प्रभु, धन्य हो, तोहसे तो बोलबो ही बेकार है। अरे भौजी, रिसियान हू का? तोहार तो दिमाग खराब है, हमका लागत है कोनो दिमाग वाले डॉक्टर के दिखावे के पड़ी तोहें। बताओ, माने हमका भौजी कहत है? अरे हम नाही कहत है महारानी, अरे हमरे पिछवा ताक के तो देखो, अरे तोहरे सुखे भैया आए हन। अरे का भे भौजी, अरे कुछ बात वात है का? अरे मामला गंभीर है सारे, तै कहत बाटे कुछ बात है। अरे देखत हो सुखे भैया इनका? अरे देखत है भौजी, देखत है, लेकिन का करी, इनका हम बहुत समझाइत है, लेकिन मनबे नाही करतेन। अरे इनका हम बहुत समझाइत है भौजी, बहुत समझाइत है कि देखो भौजी से ना बाझा किया करो, नायत कबो भौजी अगर ई दहेज प्रथा वाला कोनो केस लगाए देइहैं ना, तोहार पूरा के पूरा जिंदगी सड़ जाई, लेकिन मनबे नाही करतेन। कबे सारे सुखवा, नाही कोनो बात पूछब आछब, केकर गलती है, केकर गलती नाय है, बस वैसे ही खाली दावे पड़े हो। अरे माने एम्मन कवन पूछे उछे वाली बात है भैया, अरे हमका सब पता है, एम्मन पूरा के पूरा गलती तोहारे होई। अरे हाँ हाँ, तब का? अच्छा ते हमका ई बताओ, हम दुनहा लोग राही में आवत रहे, उहीं एके खड़ा रहन साढ़, ए हमसे कहत बाटिन कि तोहार रिश्तेदार, हम कहे कि ससुर जी नमस्ते। अब तहिन बताओ, एम्मा हमार कवन गलती है? अरे तोहार गलती है मर्दे, अरे माने एह मेर बोले चाही? अरे त का इनका फिर एह मेर बोले चाही? अरे बनवारी भैया, इनकर बात छोड़ा। अरे एह मेहरारू अहिन, इनकर सब गलती माफ होइ जाई। अगर जान लिहा कोनो कोर्ट कचहरी में जाए के अगर बोले दइहें कि ई आदमी हमका मारे से, अगर तू न मारे रहबा, तबो तोहें जान ला कबूले के पड़ जाई ई बात कि हम इनके मारे हैं। इनकरे लोग के अंदर जान ला इतनी पावर रहत है। और तू केतनो चिल्लाए चिल्लाए के कहत रहो कि एन हमका मारत हिन, एन हमका गरियावत हिन, जान लिहा कि पुलिस दरोगा तोहरे बात के विश्वासे न करिहैं। अब हमका बताओ बनवारी भैया, गलती केकर है? हमार। हाँ बनवारी भैया, अब आयो ना लाइन पे। अरे तो का, तोका त सारे हम ऊ जगह मारब गिराए के, जहाँ पानी न होए। तै सारे पूरा के पूरा बात घुमाए फिराए के हमरे ऊपर डालत है। देखत हो सुक्के भैया, ये कोनो बात हमार माने के तैयार नाही है। अरे सही बताइत है भौजी, ई बनवारी भैया जब तोहरे सथवा खड़ा रहत है ना, इनका देखे के बाद ऐसे लगत है, ऐसे लगत है कि श्रीदेवी के साथ अमरीश पुरी। सही कहत हो भैया। अरे सुखे, तोहार विचार और हमार विचार, आपस में दुनहु लोग के विचार कुछ मिलत रहत है। जितना ख्याल तू रखत हो हमार, उतना ख्याल हम रखित है तोहार। अच्छा। ऊ दिना तू कहत रहे न कि ई समय बहुत ठाला चलत है, बहुत कड़की चलत है, जेब में 1 रुपया नाही है, अगर हमरे जेब में मूस गिर जाए तो मूस मर जाए, एक्को चवन्नी नाही है जेब में। अरे हाँ बनवारी भैया, हाँ। अरे का करें भैया, ई समय बहुत कंगाली चलत है। ई समय चारों तरफ पानी पानी भर गवा है, नरेगो वाला काम बंद है। नाहीं त कम से कम वही सब काम कइके दू चार छह पैसा कमाई लेत। अरे का करबा भैया बनवारी, ई समय तो दू चार महीना चिरई कौआ उपवास करत बाटन। अरे ई तो हम मनई होई। अरे इतना टेंशन मत लियो यार सुखे, तोहरे लिए एक हम काम हेरे अही। अरे खाली काम बताओ भैया बनवारी, जान लियो कि खाली पैसा हमके चाही बस, काम चाहे जैसन रहे हम पूरा के पूरा काम कइ डलबे। अरे यार मर्दवा, उधर काम करो, उधर तुरंत पैसा लियो नगद। अरे कवन काम होए? बिजली के तार पर पोछा मारे के है। अरे त माने हम बिजली के तार पे अगर हम पोछा मारब, मर जाब कि बचब हम? अरे त मर जाबा तो मर जाबा। अरे कवन हमरे घरे कहा भाई तू? जितना ख्याल तू हमार राखत हौ, उतना ख्याल हम तोहार। नाही भैया, ई सब काम हमरे बस का नाही है, ई सब काम तुहिन कर डालो। चला त ठीक बाटे, ई काम तोहे पसंद नाही है, तो एक काम और है हमरे पास। बताओ, कौन काम है? अगर कोनो ढंग के काम होई, तो ऊ काम कइ डलिहैं सुखे। दूसरा काम ई है, ट्रेन के आगे वाला लाइट खराब है। जब ट्रेन चली, तो ओकरे आगे आगे दौड़ के तोहे लाइट खाली दिखावे के रहे बस। यहू काम भैया बनवारी तोहरे बस का है, हमरे बस के तो बाहर है। अरे ए भैया बनवारी, देखो राजू, हम दू चार महीना बैठ के खाए लेब चले, लेकिन आपन काम अपने तू पास रखो, तोहार काम हम कइ न पाउब। बिना मतलब के इतना अच्छा खासा मूड खराब कइ देत हो यार तू तय।